रोज रोज ताना मारत हइन हमरे। बतावा भाई, कितना साल भवा शादी, एक साल भर शादी भए और रोज ताना मारत हइन, लड़का बच्चा चाहे। बाप रे, हमार दीदी हैं का? लागत हमार जेठानी। तई कहाँ इधरिये जात है रे छोटकी? सुन, एहरिये कहाँ तई भागी जात है? कहाँ जात रहे? जात रहे नदी देखे, और कहाँ जात रहे? अरे नदी देखे जात हऊ, झोटा खोल के जात हऊ, तोहका कुछ लाज शरम बा कि नाहीं बा? तो फैशन है। फैशन है? एक ठे तो लड़किया होवाई नाहीं पावत हऊ, और झोटा खोल के चार ठे बेटहनन के देखावे के बा, त ओके बिना फैशन है। अरे तो कहाँ हमार इतना उम्र बीत गयो, अबे होए लड़किया बच्चा, बुढ़ी थोड़को होइ गए है। ए बुढ़ी नाहीं होइ गई हो, 2 साल बियाह होइ गया। कहे बताओ? आई हऊ। अबे बताओ, के कहे कि हमार शादी भवा? अरे कहे का, हम तो खुदे तोरे मुँह अब कहत हई, हमारे बियाहे के। तू जलत हऊ ना, और तो हमें सब बोलत है ना, अबे देखो ना, अबे कितनी सुंदर बान, कितनी स्मार्ट है, तोहरा लगता ही ना बस शादी भवा। स्मार्ट एके नाहीं कहते, एक खेल एक खेलावा ना तब स्मार्ट लगबू। अरे हम लड़के गोदी में के खिलाए बे, हमें लड़का बच्चा चाहबे नहीं करे। गाँव देश में सब हमें ताना मारते न, "अरे बहनी तोहरे अबे देवरनिया के लड़किया नाई भा, देवरनिया के लड़किया नाई भा।" केतना थुकवबू तू? हमें गाँव देश के नाई देखे, हम आपन देखब। आपन देखबू। और जौने दिन हमहू देवरे के दूसर बियाह कइ देम ना, उही दिन नेबुआ नून चाट के रहि जाबू तू। अरे तू जलत हऊ पहली बात। हम जलत है तो तू देवर पहली बात हमें छोड़बे नहीं करे। काहे ना छोड़ी? वो इतना प्यार ही करत है तार देवर। बड़ा प्यार करत है तो रहे न पाई हमरे बिना। हाँ, जब से तू आऊ तब से हमरे देवर के एकदम बिगाड़ दो। देवर हमार इतना नीक रहा ना, कबो जवाब सवाल पीछे खुद ही ना आवत है, हम का ओकरे पीछे दौड़त है। हाँ, तो गऊ नहीं रे, मोहनी मार रे। तो सुग्घर हई। तब का? जा खेतवा में से लगाई ल्या। तोरे लगे के बैठन, जात है नदी देखे। अरे मोरी माई हो, ए देवरान हईन, मारई रहे कि जाए, हमें भरोसा नाई, नहीं हमरे देवरे लाए रहे। एकर इतना मन बड़ बा, बतावा, हमें झोंक के गईन है। अरे राम रे राम, ई नदियवा पे जाता, कौनो से मिले जाता कि कुछ करे जात बा? अरे बतावा, इतना उमर होइ गया, हमें सबके आवत जात दसन साल होइ गया, कभऊ काल आए, बूढ़ा रही, जेठान रहे, लियाई के आई, कभऊ अकेले हिम्मत नाई परा नदी प आवे बिना। और ई नदी प अकेले दहाड़त बाटे। अरे मोरी माई, देखी कौनो से मिले त नाई गई, ई का करवैया बा आई? हे गंगा माई, हमरो लड़का बच्चा दे देता, हमरे जेठान के जौन बाटे, बहुत ताना मारत है। हमरो भला कर, हमरो लड़का बच्चा हो गया, उनका ताना मारत बहुत, रात दिन सुनत सुनत तंग आई गई। गंगा माई, हमरो पूरा कर दे। पूरा नदी में। अरे मोरी माई हो, ई हमार छोटकी नदियवा में का करता? अरे हमरे बोले के नाते ई कुछ करे के नाई आई बा। अरे हमें रोके के पड़े। हे छोटका, हे, हे, रुका, रुका। अरे हे छोटका, हे, अरे हे छोटका, तू नदियवा में का करत हऊ आई के? कुछ ना दीदी, आए रहे बस वो गंगा माई से मांगे। रोज तहार ताना सुनत सुनत हम बहुत कंटाल गए। अरे छोटका, हम तोहे ताना नाई मारी, हम तोहे सही कही थे। देखा, सबके तोहरे पीछे पीछे सब आइन, सबके लड़किया होइ गए। हम ओका बिना कहे है कि जवन हउवे, और हम नाई कहे है कि तू जाई के गंगा माई में बैठ जा। अब बतावा, हाथ गोड़ बिसले कहाँ जाबो? नाही गिरब ना दीदी। हाँ, तो इहे चीजिया हम पहिले कहत रहे ना, गंगा माई से जा मन्नत मांगी आवा, तब तो नाई बताऊ। और आज कहत हऊ ई फैशन है, हमें बिसेड़ी बोल के आऊ है। का करी, तू ऐसे बोला तू रोज रोज, हम बहुत थक गए रहे, ई बिना बोले के पड़ा। अब तोसे बताए का, हम जाते गंगा माई से मांगे हम अपन लड़का बच्चा। नाही, जे मन्नत मानत ना केहू से बतावत नाही। चला हम ई खड़ी है यार। बिना नाई बताए तो। ठीक बा, तू बैठ के मांग ला, हम हेर मोका खड़ी है, मांग ला। देखी कौन मन्नत ये मानत ना। हे गंगा माई, जैसे ही हमार देवरान मन्नत मांगना था, एकर हर एक मन्नत पूरा किहू माई। जाए दे बेचारी के, हमहू उल्टा सीधा जौन कुछ बोले गंगा माई में माफ किहू। होई के छोटका? हाँ, होई। आवा। चल। अरे छोटका, हम तो घसी जात है। दीदी, बहुत तू अच्छी बा, हमारे बारे में बहुत अच्छा सोचा था, हम बहुत गलती कई रहे जब तुम्हें इतना बोल। देखा छोटका, हम बड़वार है, जवन कुछ कहा तो है ना अच्छे के लिए कहा, लेकिन तू हमार बात मनतू नाई, तू राने पड़ोसी के चढ़ाए में चढ़ी रहत हो। नाहीं दीदी, अब तहार बात आज के बाद दोबारा ऐसन गलती ना करबू ना? दीदी, अब ऐसन गलती ना करब। और देखा, गंगा माई से जवन मांगू है, ओका बहुत सनच के और दिमाग में रखे रहू। हाँ। ठीक बा? जब तहार मनौती पूरा होए, गंगा माई के आए के पूरा कई दहो। हाँ। हाँ। ठीक, घूंघट कैले? हाँ, घूंघट कइ के ऐसे रहा करा दुलहिन, बार खोल के जिन चला करा। अच्छा, ठीक। हाँ, संस्कारिक बहू ऐसे ही होती। अब तू सब ही है, वो बार खोल लेबू, झोटा खोल लेबू, जहाँ मन बड़े छोट के सामने चलबू, जब बड़वार बोली तो ओकर जवाब सवाल करबू। ना दीदी, देखात ना, ऐसे ऐसे देखे के पड़त। हाँ, तो ऐसे देखा करा, लेकिन तनी से धीरे धीरे डोला करा, अच्छे से चला करा, तब नाम होए, देखा उनकर पतोहिया कैसन बा। अच्छा, ठीक बा, धीरे धीरे चलत है ना। चलो ठीक बा, आराम से चलू, हम आवत है। अच्छा, तू धीरे धीरे कहत, धीरे धीरे चलत है। आजकल तो पतोह देखावे के लिए रहत ही, आ पहिले के मेहरारू रहीन, मूड़े पर से पल्लू ना उतरई, लेकिन अब के हैं सोची केतना खोल के चली, सब हमें देखें, तनिको इज्जत बा कतई नहीं। चला, हम गंगा माई आई है, तनी से मनाई उनाई ले। हे गंगा माई, हमार हर एक मनोकामना पूरी किहू माई, और हमरे देवरानी जवन अनाप शनाप बोले ओका कुल माफ किहू माई।